का हो अम्मा, बोलाए है का हमें? बेटवा, बोलाएन है, बहुत तबियत खराब बाटे, का जनी काहे जियरा ओरा बहुत घबरात है। अरे अम्मा, तबियत नाई ठीक लागत बाटे तो चल तोका दवाखाना लइके चली था, दवाई वाई ले आई। दवाई वाई हम नाई खाब बेटवा, हम नाई खाब, मर जाए दो हमें। कहत हई कि हमरे जियत जी बियाह कई लियो, पतोहिया आई जाए, तोरो शादी में हम ठुमका लगाई लेई, लेकिन तू नाई चाहत हो कि हमरे शादी में हमार माई ठुमका लगावे। कैसन कैसन बात करेले अम्मा, रोज दिन भर में चार दाईं ते शादी शादी किहे है। देखत है हम पढ़ाई करीत है, जब हमार पढ़ाई पूरा होइ जाई, हम अपने पैर पे खड़ा होइ जाब, कौनो नौकरी उकरी पाइ जाब, तब बियाह के बारे में सोचब। बेटवा, हमरे तीन बेटवे हईन, दुई बेटवा के बियाह कइ लिहन, तोहरे लिए हमरे बड़ा तमन्ना बाटे। छोट बेटवा हमार पेट पोछना है, अब केतना सपना सजाए ही कि छोटके बेटवा के शादी में ई करब, ऊ करब, ऐसन पतोह लाइब, वैसन पतोह लाइब, लेकिन लागत बाटे हमार सपनवा कुल मट्टी में मिल जाई, मट्टी में। तोरे बियाह में हम ना रह पाइब। देखत हो कुछ ना कुछ, कुछ ना कुछ, एक ना एक दिन लाग रहत है, ऐसे कौनो दिन सूतब और सुतले रह जाबे, और बियाह शादी तोहार वो बताए रह जाई। अम्मा, तहूँ ना कबो कबो बहुत ब्लैकमेल करेले अम्मा ते हम्मे। चाहे जौन समझा बेटवा, बस हमार एक ख्वाहिश बाटे, हमार ख्वाहिश पूरा कइ दियो और हम कुछ नहीं जानतन। शादी कइ लियो, तोहरो दुल्हन आई जा, ऊ के देख लेई, फिर हम निचिंते मरी। अम्मा, थोड़ा समझी, शादी करे के बाद केतना खर्चा बढ़ जात है। हम खेती बाड़ी भी करीत है, पढ़ाइयो करीत है, वही में हम आपन निपटाए लीत है। अब मेहरारू आई जाई तब एक ठो और हमार खर्चा बढ़ जाई, हम कैसे पुरियाइब, कैसे काव करब बताओ? यही नाते कहत है कि नौकरी सोकरी हमें मिल जाए तो पढ़ाई लिखाई कइ ली, ओकरे बाद फिर शादी बियाह करब। काहे तू खर्चा के डराता है? हम हई ना, कहत हई ना, हम संभाल लेब। तोहरे पढ़ाई लिखाई में कोनो दिक्कत ना आई बेटवा। तू खाली बस हमार इहे शौक पूरा कइ दियो, नहीं मर मराए जाबे ना तो पछताबो। ठीक है माई, त मनबे नाई, हमार बियाह कराई के छोड़बे, लेकिन माई रे, हम लड़की एक ठो देख रखे हई। हम सोचत रहन कि अब कुछ नौकरी सोकरी पाई जाई, अपने पैर पे खड़ा होइ जाई तो हम शादी कइ लेबे, लेकिन तू नाई मानत बाटू तो कराई दियो हमार वही से, हम चाहित है वही से हमार बियाह हुए। बेटवा, तू जहाँ कह दियो हम वहीं तहार बियाह कराई दी, बस खाली कराई दी बियाह, तोहरो घर बसी जाए बस। ए माई, ओकरे घरा वाले बहुत गरीब हैं, दान दहेज कुछ दे नाई पइहैं, तो कौनो बातचीत ना किहू दान दहेज के, खाली बस ई कहो कि लड़की विदा कइ दिया बस, और हमें कुछ नहीं चाही, एक जोड़ी कपड़ा में। बस बस बेटवा बस, हमें और कुछ नहीं चाही, हमें खाली बस लड़की चाही, तहार देखभाल करे, तुहें जाने माने, हमें जाने माने, अपने परिवार का जाने माने, और कुछ ना चाही हमें। ठीक बाटे अम्मा, जब तू कहो तब हम बियाह करे के राजी हई। कहो हे अम्मा, दुल्हनिया दुल्हवा गाड़ी आई गए, कुल बरतियाओ आई गइन, लेकिन सामानवा वाला बसा टरकवा नाई आए अम्मा। इनके लोग के माई का कुछ बुझ चालू होई गए। नहीं, नहीं, कुछ बोलत ही अम्मा, बेड़ा सेड़ा ही, फ्रिजिया, कूलरवा, और कुल सर सामान जौन हुअत है दुल्हन जौन पावत ही नैहरे से, कुल कहाँ बाटे? उ गड़िया नाई आए अम्मा। हे बड़की भौजी, छोटकी भौजी, हम दान दहेज लेके बियाह नाई किए ही, कुछ इंतजार करो ना, कुछ आए वाला नाई है। बाप महतारी आपन बिटिया भेज दीन, और का चाही हमें? अरे दादा, अरे दादा, एक ठो नोके में नहीं बियाह किए हैं, इनके मेहरारू आए बाटी, हमरे सब थोड़ी ना आए रहेन, हमरे सबके महतारी बाप थोड़ी ना हईन, हमरे सबके महतारी बाप थोड़ी ना बिटिया विदा किए रहीन। इतना सामान, इतना सामान दिए रहीन कि घर में रखे के जगह नहीं रहा, का हमरे और का मझिलकी का। आ इनके कौन दलिद्दर घर के बिटिया उठा लाई बूढ़ा की, कि एक ठो फ्रिजियो न दिहे बाय। हाँ, हमारे जीजी केकरे घरे गई, फाट पड़ी दादा। हम तो बूढ़ा से पहिले कहत रहन कि हमरे मौसी बिटिया बाटी, वही से कह डारब, वही से कह डारब, पूरा घर भर जाई। इतना दान दहेज दिहे कि गिन नहीं पइहैं। देखे वाले गाँव गढ़ी बस देखते रहिए, लेकिन बूढ़ा का जनी कौने दलिद्दर घर के बिटिया उठा लाई। अरे मझिलका, तू ही रहा नाई, हमहू बूढ़ा से कहत कहत थक गएन। हमरे बुआ का लड़की रही इतनी सुंदर, इतनी सुंदर कि गौवा गढ़िया में ऐसन केहू के बिटिया पतोह हइये ना बाटी। आ जौन दान दहेज देतीन उ अलग आए। काव सोचत होई छोटकी दुल्हनिया कि कौने दलिद्दर घरे आई गएन, हमार स्वागत सत्कार छोड़ के सब जनी दान दहेज के बात करत ही। हमें इन्हन के रोके का पड़ी, नहीं तो इन्हने बराई पहाड़ बनाए दिहे, आ बड़ा बेइज्जती होई। ए बड़का दुल्हन, मझिलका दुल्हन, अरे दुल्हनिया इतने देर से खड़ी बा, पर्छ वर्छ के लेके चलतू नहीं, अंदर बैठा बैठा, तोहरे सब जनी ना निहाइते हयू। का निहाइते हयू अम्मा, का निहाइते हयू? हमरे सब निहाइते हई कि तोहरे बेटवा के महतारी निहाइते हयू? ले जाओ सेती सत्कार में बियाह कर डारो बेटवा का। ज्यादा बोलाओ ना सब जनी, लेके चलाओ अंदर। सब जनी दान दहेज, दान दहेज, बड़का तो सब जनी दान दहेज लेके आए बाटू, जौन बतुआत बाटियो। काहे नहीं लेके आए है बूढ़ा, काहे नहीं लेके आई? हमरे महतारी दादा ना ऐसे नहीं हमें खाली भेज दिए रहीन, पूरा घर भरी गए रहा, गाँव गढ़ी के मनई आ रहीन देखे कि कितना सर सामान पाए बाटी दुल्हनिया। अरे तो तोहरे दुनो जन के दादा से हमरे सब कौनो मांग जांच किए रहन? तोहरे लोग के दाई तो कौनो मांग जांच नहीं किए रहन, उ तो अपने खुशी से दिए रहीन, तो काहे आप ताना मारत बाटियो? अम्मा हो, जौन करे बा जल्दी करो, नहीं तो हम यहाँ से चला जाब। बहुत सुन लिहन अब हम, अब हम सुनब ना, एक जान लिहे अम्मा। हाँ, हाँ, अब मेहरारू वालू होई गया ना, एको घंटा मेहरारू आए भय नहीं कि मेहरारू वालू करे चालू होई गया न काय। मेहरारू के लइके ना कौनो बात सुने नहीं चाहिए अब आए। तन्ने रहे दे, रहे दे, हमरे छोटकी दुल्हनिया का परछे वरछे का, हम परछ वरछ के अंदर ले लेब। जा तन्ने जा, जब देखा तब बिचड़िया सुनावत रहती भतार काटो लोग। चला जीजी चला, अहुई बाबा माई भक्खरे में जा सब है, हमरे सबके जौन आए बाटे अपने लोग यूज करा जाई, जब तक केहू हाथ लगाई ना तो तूर देवा जाई हथवा पकड़ के। सही कहत है रे ललकी, सही कहत है। जब तो अपने लोग के बाप महतारी के दिहल के सामान पे केहू हाथ लगाई ना तो काल होई जाई, काल। जीजी, का हो मझिलका? ए जीजी, तोहरे देवर बबुआ से पैसा मंगायन है और देखा यह साड़ी लेके आयन है, एक ठो तोहरे खाती, एक ठो अपने खाती। एकदम सेम सड़िया बाटे जीजी, खाली बस कलरवा अलग अलग बाय। अरे वाह मझिलकी, बहुत सुंदर सुंदर साड़ी बाटे रे। वैसे भी हमें कोरा साड़ी चाहत रहा बिहान पहिने के, बिहान सोमवार भूखी रहब ना, शंकर भगवान के जल चढ़ावे जाए के बाटे, तो हमें कोरा साड़ी चाहत रहा। अरे जीजी, बिहान त्योहार हुए तो हमहू तो भूखी रहब, हमहू जाब चला चढ़ावे, ई नाते तो मंगान है। देखो जीजी, जौन तुम्हें चाहे तू ले लिया, ओकरे बाद फिर चलो ब्लाउज उलाउज दे दिया बाजा सिए का। हाँ हो ललका, चलो ब्लाउज उलाउज दे दिया जाए और बिहान पहिन के चला जाई पूजा करे। और उ बुढ़िया जो नकदेवनी एक ठो आए बाटी करियठी, उ न जान पावे। जाओ जीजी, तुहू कान का डरात बाटू, जान जइहे तो जान जइहे, का उखाड़ लिहे अपने लोग के। अपने लोग के मर्दे कमाथिन, अपने लोग नाई नीक नोहरा पहिने तो का वो करियठो जो नाही वो पहिनी है, जेकर मर्द अबहिन 1 रुपया कमात नाई है, पढ़त हईन, बड़का पढ़ाकू बना हईन, देखब का बनी है, का करी है। कुछ ना कह पाई है। एक महीना तो होई गए शादी के, एको रुपया घर में लावत है कि मेहरारू खर्चा दियथिन, वह अपने लोग के मर्दे के कमाई वनहू सबके ऊपर खर्चा हुआ त बाटे, लेकिन ज्यादा दिन तक अब ना खर्चा करे दिया का जान ली है। हाँ तब का हमार बड़की जीजी, इन्हीं सबके ऊपर खर्चा करब तो अपने लोग के भी तो आगे लड़के बच्चे हैं। अबहिन हमरे सबके मर्दे कमाथिन, नाई बचाइब तो का बुढ़ाई जात तब बचाइब? हाँ तब का हो छोटका, तुहू खूब बचाई के चला, हमहू खूब बचाई के चली। ई महतारी और बेटवा और जौन आए हैं ठुकर एठो नखदवना, सब जनी ही आपन देखा सुने। मर्द अबहिन तक पढ़ते हैं, बड़का पढ़ाका बना है, कलेक्टर जैसे बनी है, कलेक्टर पढ़ी के। हे बड़की जीजी और मझिलका जीजी, आई गई घुकटारो, करिया ठोकरिया माई आई गई। आहो, का बड़की जीजी महान ही हो? बड़की जीजी हो, हम का कहत रहे ना कि बिहान त्योहार हुए तो कोनो कोरा साड़ी वाड़ी धरे हो तो दे दो, हमहू पहिन के पूजा करबै। हमरे लगे साड़ी नाई बाटे जीजी। अरे राम रे राम, इतने हक से आही मांगे जैसे इनका मर्दा कमाई के लाई के बिल्टिया हमनहिन के दिया त बाटे। कहाँ से दे दी हो साड़ी तुहे? कहाँ से दे दिया? तार मर्द हमन के कमाई दिया त बाटे। हमरे सभे अपने अपने मर्दे के कमाई लेके आई। तुहू जा अपने मर्दे के कमाई ले आओ, कमात हुए तो तार मर्द। जीजी, अबहिन वे कहाँ कमात हईन जौन उनसे हम मांगब, वो हमें खरती साड़ी लेके आई हैं। अक्को धरे उठाए हो जीजी, तो चाहे अपना चाहे बड़का जीजी, दे दियो ना। मुंह उठाए के दलिद्रिनियन खान चली हैं, जाहो चीज मांगे, जाहे चीज चली हैं मांगे। अरे खवावत जियावत हई, राखे हई, उहे उतनी बहुत बड़ी बात बाटे। ज्यादा अत्ते करबू ना, तो भगाई दे तोहरे दूनो परानी के, जौन पढ़त हईन ना पढ़कऊ, तो देखब कैसे तुहे खवई हैं, कैसे जियई हैं। चला हा बड़की जीजी, एकरे मुँहे ना लागो। साड़ी आई मांगे, साड़ी वाड़ी नाई दियो के बाटे। आओ चलो अपने लोग ब्लाउज दे आवा जाए, बिहान पहिन के जाए बाटे पूजा पाठ करे। हे करियठा घुपटारो, ज्यादा भक्तिन बनो ना, भक्तिन बने नाई बाटे। कोरा साड़ी वाड़ी नाई बा तो तुहे नाई रहे के बाटे। तू घर के काम करो, घर के काम करो, माजो सहितो बनाओ खियाओ। तार मर्द कमात धमात नाई बाटे तो तू घर के काम करो। हमरे सबके मर्दे कमात धमात हैं तो हमरे एक काम करब नाई। अब बिहान पूजा पाठ हमरे सब जाब करे ना, सुबेरे उठ के खाना पानी बर्तन चौका कुल कई के धरियो। ई नाई कि दीदी करिहे, दीदी करिहे, दीदी आवाज से कुछ ना करिहे, जान लिहू। आ जा तो आना कानी किहू ना काम के लइके, तो झोटा पकड़ न हिलाई देब, समझ लिहू। हाँ, पूरा काम घर के करव, हमरे सब कुछ न करबे। हमरे सबके मर्दे कमात हईन, तो हमने रानी बन के रहब, आ तू नौकरानी। ठीक है हमारे जीजी, जैसे कहबू वैसे रहबे। चलो हमार जीजी, चलो। चाहे कोरा साड़ी रहे और चाहे ना रहे, भगवान ई कुल नाई देखतीन। खाली बस उनके दिल से, दिल से उन्हें याद करो, दिल से उन्हें मानो, बस उहे उतना चाहतीन। चाहे रहे चाहे ना रहे, हम भूखी प्यासी रहबे, रह गए घर के काम करे के तो हम उहो करबे, लेकिन हम व्रत नाई छोड़ब। छोटका दुलहिन। हाँ अम्मा, का भा? का भा दुलहिन? काहे तोहार चेहरा लटका बाटे? का बात है? कुछो नाई अम्मा। नाई नाई दुलहिन, कौनो तो बात है, छुपाओ ना, तू बताओ हमें, बताओ का भा? अम्मा, हम बड़की जीजी और मझिलकी जीजी लगे आ रहन। बिहान त्योहार हुए ना, बिहान हम भूखी रहबे तो शंकर भगवान के कोरा साड़ी पहिन के पूजा पाठ करे के बा। तो उहे दुनो जीजी से कहेन कि जीजी, कौनो कोरा साड़ी हो दइ दियो, छुतर पातर तो पहिन के पूजा पाठ कइ लेतन। तो कहिन नाई बाटे हमरे लगे, साफे इनकार कइ दिहिन। जा छोटका दुलहिन, तू उन्हने नगिनियन के पास का करे पहुँच गई? उन्हने दलिदरिनिया, उन्हने कौनो चीज उन्हन के नाई निकलत है, उन्हने खाली बस लेवे के जानत ही, देवे के नाई। तो उनके लगे काहे पहुँच गई? जौन चीज तुहे चाही, तू हमसे कहा करो, हमसे। हे अम्मा, अब हम काव कही तुसे? हम कहेन कि का जनी तोहरे लगे होई कि नाई होई, केकर कमाई तू धरत हू? उनके दुनो जन के आदमी कमात हिन, तो सोचेन कि नाई रही तो के जने खरीद उरीद के दइ दिए, ई नाते हम उनसे कहेन अम्मा। अच्छा दुलहिन, तू टेंशन ना लियो, हम रखे है साड़ी, तुहे हम कोरा दियत है और पहिन ओढ़ लिहू, तू टेंशन ना लियो, ठीक है? पूजा पाठ कइ लिहू। ठीक है अम्मा। कुल सुनत हई बूढ़ा, कुल सुनत हई। आज तक हमहू और बिचलकी के एक्को बित्ती ला कपड़ा लाए के नाई दिहू, और ओकरे दाई तोहरे कहाँ से पैसा निकलत बा? अरे बड़का दुलहिन, तोहरे लोग नाई करबू अकर, त हमें तो करे ही के पड़ी। जब ओकर मर्द अबहिन नाई कमा धमात बाटे, पढ़त लिखत बाय, त जौली कौनो अपने पैर पे नाई खड़ा होई, तौली हम सम्हारब। सम्हारब, देखी त कैसे सम्हारत बाटू। जतो साड़ी दिहू एन्हे करियठा माई का, त तहार हम बोरिया बिस्तर यहाँ से बांध दियब। हुक्का पानी तहार बूढ़ा हम बंद कइ दियब, बंद का समझ लिहू। नहीं, नहीं बड़की जीजी, ऐसन कुछ ना किहू, हमें ना चाही, हमें ना आपके साड़ी चाही, ना ही अम्मा के साड़ी चाही। हम ये धोए के फैलाए देबे और पहिन लेबे, लेकिन हमें केहू के साड़ी ना चाही। तू है बूढ़ा, ज्यादा उड़बू ना तो तहार परा काट देबे का समझ लिहू। ज्यादा उड़ाओ ना, केकर कमाई देवे जात रहू? हमनहिन के मर्दन के कमाई तो देवे जात रहू। हिसाब भर में रहो, समझ लिहू। अरे बाप रे बाप, केतनी नालायक ई दुनो पतुआ हमार हई। हमरे छोटकी पतोहिया केतना सतावत ही। हमार बेटवा अबहिन पढ़त लिखत बाय, अबहिन नाई एक पैसा कमात है त केतना कुल भूजत ही, केतना। वही में हमहू के भूजत बाटी। एतना सुनावत ही, एतना सुनावत ही कि का बताई, का सोचत होई हमार छोटकी पतोहिया। वह दुनो जीजी जात ही पूजा करे मंदिर में, केतनी सुंदर लागत ही, आ केतना सड़िया इनके दुनो जन के लागत बाटे। भगवान ऐसे बनाए रहे इनके दुनो जन के, इनके दुनो जन के सुहाग ऐसे खुश रहे हमेशा। जा पूजा पाठ कइ लिए। चली था हम वही भगवान के मन से और दिल से याद कइ ली था और पूजा पाठ कइ ली था। हमार पूजा भोलेनाथ स्वीकार करिहैं। हे शिव शंकर भोलेनाथ, आज हमरे कुछ नाय बाटे आपके चढ़ावे के लिए, बस हम आपके हाथ जोड़ के विनती करत है कि हमरे परिवार के रक्षा करो, हमरे जेठ जेठान के, हमरे सास के, हमरे आदमी के अपन आशीर्वाद बनाए रहो। ऐसे हमेशा सदा खुश रहें, सब खुशहाल रहें, कौनो दुख तकलीफ ना आवे हमरे परिवार के। हे भगवान, हमरे आदमी के कौनो अच्छा नौकरी लगाई दियो, पढ़ लिख के वो खूब बड़ा आदमी बने, जानो अपन परिवार लेके चले अच्छे से, हमरे परिवार में कौनो संकट ना आवे, बस और हमें कुछ नहीं चाही। हमरे तीनों देवरान जेठान ऐसे हंस बोल के अच्छे से मिल के रही। ऐसन वरदान देव भोलेनाथ, ऐसन वरदान देव। हर हर महादेव, हर हर महादेव, जय हो शिव शंकर भोलेनाथ। हर हर महादेव, जय हो शिव शंकर भोलेनाथ की जय। चलो पूजा पाठ कइ लिहन, अब घरे चली, जल्दी से खाना बनाए दी, गोबरो पाथ दिए है, झाड़ू पोछा भी कइ दिए है, अब खाना बनाओ बाटे, चली बनाए ली जल्दी से। हमरे तीनों देवरान जेठान भूखले है, बस खाली उनके चार लड़के और बड़की जीजी के पांच लड़के और बूढ़ा और हमार पति देव, इन्हीं सब जने हईन खाए के। चली बनाए दी खाना। चला हो मझिलका, घरे पहुँचा जा जल्दी से, बड़ी तेज घाम बाटे। पूजा पाठ होइगा अपने लोग के। आ जानत हू मझिलका, हम काव मनायन दनायन है भोलेनाथ के। काव मनाई दनाई है जीजी? हम इहे मनायन दनायन है कि जौन हमार देवरा पढ़त बाटे ना, ओकरे पढ़ाई में आग लग जाए, जरी जाए, सुलुग जाए, कुछ ना पढ़ लिख के बन पावे। आ जौन हमार देवरनिया बाटी, वो हमेशा हमेशा हमन के नौकरानी बन के रहे, हमरे सबके गुलामी करे ऐसे जिंदगी भर। अरे हमारी जीजी, ये तो हमहू भोलेनाथ से कामना किहन है, हमहू किहन है ऐसे कि उन्हन के कब्बो कोनो भला भला ना हुए, ऐसे हमन के गुलामी करे दोनों परानी। चला तुहू माने दाने हुए, हमार नाई सुनिए भगवान तो तहार तो सुनिए, और तहार नाई सुनिए तो हमार सुनिए, दोनों जन से तो केहू तो सुनिए भगवान। जीजी, भोलेनाथ के उपास भूखी है तो खाली एक के मनई थोड़ी ना सुनिए, तोहरो सुनिए, हमरो सुनिए। भगवान करे दुगना विपत पड़े ओकरे ऊपर। और सही कहत हू जीजी, उन्हन के जिंदगी में इतना आग लग जाए ना, इतना आग लग जाए कि बुझाए बुझाए ना। सही कहू, सही कहू मझिलका, अपने लोग के आदमी कमात हिन तो अपने लोग तो राव से तो रहा ही चाही। और ऊपर से जेठान, जेठान कैसे रहथिन, का रहथिन, उहो तो देखाव जरूरी बाटे। चलाओ देखी, कौनो कमी होई तब मंगिया के बरवा नोचा जाई उनका, घुघटइयो का। हाँ, हाँ जीजी, चला। हाँ, एन्हे देखो महारानी के, आराम फरमावत ही, आराम। अरे हे बड़की जीजी, अपने लोग जैसे छोड़ के नहाए के धई के कपड़ा गए रहन, वैसा कुल पड़ा बाटे। अरे ई कपड़ा लत्ता कुछ धोए नाई बा, देखा तू कैसन सूती बाटी, खर्राटा लियती ही जीजी। इनका एतना मजाल, एतना हिम्मत कि हमरे सबका कपड़ा नाई धोई, आई के सूती बाटी, रुक जा बताइत है। अरे हे, हे घुघटइया करियठी, उठबे कि नाई उठबे, कि लाई पानी डाल दी तोरे ऊपरा? अरे, अरे बड़की जीजी, का भे, का भे, कहाँ आग लग गए बड़की जीजी, कहाँ आग लग गए? तोहरे नैहरवा में आग लग गए, तार दादा, माई, भाई, भौजाई कुल जर के मरी गइन, मर। हाय, हमरे नैहरे में आग लग गए? फोन आ रहा का बड़की जीजी? हाँ, फोन आ रहा? भतार काटो करियठा, पहले ई बताओ, तू हमन के कपड़ा पड़वा काहे नहीं धोई? हमरो ऐसे पड़ा बाटे, लड़कियों के ऐसे पड़ा बा, हमें लड़के बच्चन के पड़ा बाटे। तू का करत रहू घरा में, हैं? का करत रहू? खाली बनाए के, पुतकाए के, खाए के सूती हियो? अरे बड़की जीजी, हम नाई खान वान है। हाँ, हमहू भूखी है, भूखी। कुल घर का काम किहन है। गोबर पाथन, गोबर कुल काछन, पूरा घर लीपन, माजन, धोयन, बनायन। चक्कर आई गए हमरे, तो आई के लेट ही गए हैं, कपड़ा रह गए बाटे, अब बाद में धोई दिया भाई। लेकिन पहले हमरे नैहरे हमें जाए के बाटे, कैसे आग लग गए हमरे नैहरे में? कहूँ आग वाग नहीं लागा बाटे, कहूँ जाए के जरूरत नहीं बा। जाए के धोए के कपड़ा लत्ता फैलाओ, और जब तो ना फैलेबू ना, तो तहार हुक्का पानी हम बंद कर देब। जौन मर्द मेहरारू बैठ के खात बाटे हमरे मर्दन का कमाई। केतना दिक्कत होत बाटे हमरे मेहरारू के, इही नाते हम नाई करत रहन बियाहवा सदिया, लेकिन अम्मा के नाते हम किहन है। लेकिन ठीक है, हमरो समय पलटी, हमहू पढ़त लिखत है, अपने पैर पे जब खड़ा हुअब ना, तब हम देब तोहे लोग के सबक। अबहिन कुछ ना बोलब। कई लियो जितना करे के बाटे अत्याचार हमरे मेहरारू के ऊपर। नौकरानी बनाए हो ना, एक दिन हम ओका महारानी बनाई, महारानी, आ तोहरे दुनो जनी नौकरानी रहबू। समय सबका आवत है, तो हमरो आई, हमरो, घबराओ ना। ठीक, ठीक, ठीक है बड़की जीजी, जाइत है, जाइत है, हम कपड़ा धोए के फैलाए दीत है, जाइत है। हमरे सबके मर्दे कमाई खातो हैं, आ पदुरातो ही पदुरातो। बड़की जीजी तनी टाइट बन के रहा जा, टाइट। जेठान कैसन रहा थी, ओन्हे देखावे के पड़ी, देखावे का है। यही कहा थे रे मझिलकी, खाए खाए पदुराई गए बाटी। यही नाते करे चर्बी चढ़ा बा, कुल चर्बिया झारे पड़ी मर्द मेहरारू का। अट्ठू जन बुढ़ंची बाटी, बुढ़ंची, ए नन्हिन के पक्ष हमेशा लिया थी, हमेशा। चला जीजी, अपने लोग थक गवा गा है, आओ चलो आराम करा जाए ना। हाँ, हाँ, चला। एक साल बाद। केहू घर में देखाते नाई बाटे भैया। अरे कुल घर में होइहाँ, आवाज देबो तब तो देखइहैं। आवाज दियो, तू अपने मलकिनी के दियो आवाज, हम अपने मलकिनी के दियो आवाज। मलकिन, अरे हे मलकिन, मलकिनिया, अरे बहरवा निकल, देख के है। अरे झिनकू के पापा, अरे बड़की जीजी, तो सलोनी के पापा आए हैं संगरिया भैया का। हाँ मलकिन, हमहू आई गए भैया के साथ है बम्बई से कमाई का है। लेकिन अचानक तोहे लोग चला आयो, न कौनो फोन, न सोन, न कौनो खबर। 15 दिन पहले बोले रहन कि आओ घूम टहल जाओ, तब तो कहो कि बहुत काम बा, नाई आ पाइब। अरे हमारे जीजी, हमें लागत बा अपने लोग का सरप्राइज देवे के रहा इनके लोग का, ई नाते नाई बताइन है। अब देखो इनके सब जने अचानक आई गिन तो अपने लोग देख के कितना खुश भएन, हमरे सबके खुशी देखे चाहत रहिन, है ना हो? अरे मलकिन, अइसन कौनो बात नाई बा। हमरे सब सही में नाई आवे चाहत रहेन, लेकिन मजबूरी में आएन है, मजबूरी में। मजबूरी में? कैसन मजबूरी? अरे मलकिन, अब का बताई, जौने फैक्ट्रिया में काम करत रहेन, वह फैक्ट्रिया में आग लग गए, आग, कंपनिये जर सुलुग गए, बरी गए कुल बर। अब हमरे सबका काम धंधा कुल छूट गए। अब कैसे रहतेन वहाँ पे? खर्चा पानी रहबे नहीं किया हाथ में। अब सेठ से कौने मुँह लगाई के पैसा मांगी? 6 महीने पगार रुका रहा, मांगू नहीं पायन, कंगाल होई गएन, भाग आयन। आग लग गई फैक्ट्रिया में। अरे बाप रे बाप, अब का होई रे मोरे मैया हो? अब का होई का? अब जौन होई तौन झेला जाई। अब फूटी कौड़ी तो बाय नहीं, अब कुछ ना कुछ तो करही के पड़ी। का करे के पड़ी बड़े जने? मने अब कमाबो धमाबो नाई, कैसे घर परिवार चली, कैसे अपने लोग का खर्चा बर्चा चली? अरे दादा रे दादा, गाँव गढ़ी में कौनो कामो धंधा नाई बाटे कि कई के हमरे सबके रोजी रोकत तो चली, कैसे चली, का होई बड़की जीजी अब? उहे तो हो मझिलका, इतने रौब से, इतने शान से रहा जात रहा, कुल रौब और शान कुल हमरे लोग का मट्टी में मिल गए, मट्टी में। 6 महीने के पगारो सब जने छोड़ छोड़ के चला आइन। अरे दादा रे दादा, अब का होई? अम्मा, ए अम्मा, मलकिनिया। ई नदी गाड़ा कहाँ से आई गए? ई तो गए रहा बनारस पढ़े ना, ई का अचानक आए बरिया मझिलकी? अब अब माई भखरे में जाए हमारे जीजी, चाहे जैसे आए हुए, अपने लोग के का करे के बाटे, लेकिन अब अपने लोग के का हुई जीजी, उ सोचाओ। अरे स्वामी, आप आई गए हो? हाँ मलकिन, हम आई गए। अपने साथ बहुत बड़ा खुशखबरी भी लेके आए हैं। खुशखबरी? कैसन खुशखबरी बेटवा? जल्दी बताओ, हमार तो कान तरस गए कि तोहरे लोग के जिंदगी में कब खुशखबरी आई। बता बेटा, बता जल्दी। अम्मा, खुशखबरी ये है कि हमार नौकरी लग गया है। अब बहुत बढ़िया पोस्ट पे है, 1 लाख रुपया महीना कमाब, 1 लाख रुपया महीना। हमरे मेहनत का अब फल मिला है अम्मा। हाँ, 1 लाख रुपया महीना? हाँ भौजी लोग, 1 लाख रुपया महीना। तोहरे लोग कहत रहे ना कि कुछ नाहीं कह पइहैं, कुछ नाहीं कह पइहैं, भीख मंगिहैं। तो देखो, आज हम कह के देखाएन, कह के, और तोहरे सबके मुंह पे ना करिखा लगाई दिहन। पढ़ाई में बहुत दम होत है भौजी लोग, तोहरे सब का जानो। सही कहे बेटवा, सही कहे, पढ़ाई में बहुत दम होत है, देर लागत है, लेकिन जब ओकर फल मिलत है ना, तब बहुत, बहुत, बहुत खुशी मिलत है बेटवा। बहुत तू मेहनत किए हो, बहुत मेहनत किए हो, बहुत ही कष्ट काटे हो दोनों परानी। अरे तो माई, अब अपने लोग का दुख तकलीफ दूर होई गा बाटे, अब ई घर में नाहीं रहे के बाय। हमार जहाँ नौकरी लाग है, वहीं हमें कंपनी के तरफ से घर दुआर, गाड़ी घोड़ा कुल मिला बाटे। तो हम आए ही आने तुहें अपने मलकिनिया का, तो हमरे साथे चलो, अब वहीं रहे के बाटे, इनके सबके साथे नाहीं रहे के है। ई काव कहत बाटे रे झिनकुआ? अब ते पढ़ लिख के नौकरी चौकरी पाई गए, तो अब हमरे सबके छोड़ के ते अलगे जाते माई और मेहरारू लेके? का करी भैया, लइके जाई ना माई और मेहरारू के? छोड़ दी का यहीं तोहरे मेहरारू के गुलामी करे खातिर? बस बहुत होइगा, बहुत गुलामी कैली हमार मेहरारू तोहरे लोग के, मेहरारू के नौकरानी बनाई के रखे रही नौकरानी। अब ओकर पूरा दुख तकलीफ हम दूर करब, अब दूर, ओका महारानी बनाई के रखब। ई का कहत बाटे? हाँ, हमार मेहररुआ नौकरानी बनाए रही तोरे मेहररुआ का? तब का हो बेटवा, जौन जौन गत किहे ही ना छोटकी दुलहिन के साथे, कि ऐसन साथ दुश्मन केहू के ना करिहैं। मने जैसे लागत रहा ओकर मर्द निठल्ला बाटे, कभो कमाबे धमाबे नाई करी, ओका मार के परेशान कर डारे रही, परेशान। एक कवर एक जून के खवावत का रही, एकदम से तार गार लिही तार। अरे मोटकी, ते इतना अत्याचार करत रहे, अरे इंसान है कि जानवर है, जानवर? जा सलोनी का मम्मी, तुसे ई उम्मीद नाहीं रहा। अरे झिनकू के बप्पा, हमरे सब अपने किए पे बहुत शर्मिंदा हई। हमरे लोग के समझ में आई गा बाटे अब। तोहे लोग के समझ बहुत देर पे आए बा दुलहिन लोग, तो अपन समझ अपने लगे रखो। हम जाइत है अपन बेटवा पतोह लेके, हम ना छोड़ब अब यहाँ पे। नहीं, नहीं माई, ऐसा ना कर, हमरो काम धंधा छूटा बाटे। ऐसे हमरे सबके बुरे वक्त पे छोड़ के हमन के ना जाओ। का कहो बड़े जने, काम धंधा छूटा बाटे आप सबके? हाँ छोटकी, हमरे सबका काम धंधा छूट गया बाटे। जौने कंपनिया में हमरे सब काम करत रहन, उ कंपनिये में आग लग गया, आग। सेठो हमरे सबके पगारो नाहीं 6 महीना के दिए, हमरे सब एकदम कंगाल होई गए हई, कंगाल, निठल्ला होई गए हई। तो आज नहीं बिहान होही के रहा बेटवा, होही के रहा। तोहे लोग के मेहरारू लोग के करमवे वैसे बाटे। उ तो कहा बा ना, जैसे करनी वैसे भरनी, तो इनका लोग के करनिये वैसे रहा। चलो मलकिन, चलो, चलो अम्मा, तैयार हो, जल्दी से बोरिया बिस्तर बांधो और लेके चली तुहरे सबका हम। अरे देवर बबुआ, हमन के माफ कइ दियो, हमन के माफ कइ दियो, ऐसे हमन के छोड़ के ना जाओ हमरे बुरे वक्त पे, हमन के छोड़ के ना जाओ, हमार लड़के भूखे मर जाइए, हमरे सब मर जाबे, कैसे रहबे बताओ? हाँ देवर बबुआ, हमन के छोड़ के ना जाओ, देखा तो तोहरे भैया लोग के काम छूट गए बाटे, बस अब तोहरे ही सहारा बाटे देवर बबुआ, हमन के छोड़ के ना जाओ। ए बाबूजी, हमरहू सबका सहारा रहा, हमार मेहररुआ बहुत सहारा करत रही तोहे लोग के ऊपर, लेकिन तोहे लोग सहारा दिए रहे हो, जौन आज हम दियाई। चले मलकिनिया, इनका सबका बवाल हमें नाहीं सुने के बाटे, चल। ए स्वामी हे, ई आपन परिवार हुए, अपने परिवार पे इतना बड़ा पहाड़ टूट पड़ा बाटे, त ऐसे छोड़ के ना जाओ। इनके लोग अपने किए पे पछतावा करत ही ना, त माफ कइ दियो, ऐसे छोड़ के ना जाओ अपने परिवार के। तरस खात हिउ का इनके सबके ऊपर? भुलाई गयो तोहरे साथे काव काव किए हैं इनके दोनों जनी? अरे स्वामी, तुहू ना परिवार हुए, जहाँ चार बर्तन रहत है, वहाँ खटपट के आवाज आवा करत है, तो ओकरे लिए नाई बुरा माने के चाही। बड़ी बहिन हुए हैं उनके सब जनी, हमें छोट बहिन समझ के कुछ बोल दीन, डांट दीन या कुछ कही दीन, तो का उहे बात पे लेके पकड़े रहबो? अपन परिवार में परिवार, तो ऐसे नाई छोड़े के चाही अपन परिवार के। कितनी अच्छी बाटी ई छोटकी, इतना एकरे साथे गलत व्यवहार किहन, और एकर सोच देखो कैसन बाटे हमन के प्रति कितना। हम तो बहुत गलत किए ना, भगवान हमें माफ नाई करिहे। छोटकी हमें माफ कइ दे। हाँ छोटकी, अगर तोरे जगह केउ और होत तो हमन के लात मार के चला जात, लेकिन एक ठो ते है, कितनी समझदार है, कितनी समझदार है, सबके लेके चलत हते। नहीं, जैसे तोहरे लोग है वैसे हमार छोटकी के समझेहू। हमरे छोटकी के ना दिल बहुत बड़ा है, तोहरे लोग के खान पाथर नाहीं है। माफ कइ दे स्वामी, माफ कइ दे। देखो सब जनी कितना रुआवती ही। ठीक है मलकिन, तोहरे कहे पे हम माफ कइ दीत है और घर छोड़ के नाहीं जाइत है। पूरा घर के जिम्मेदारी अब हमार, घर से लेकर बाहरे तक पूरा खर्चा हम करब। देवर बबुआ, बहुत बड़ा गलती होइ गए, आज से कौनो गलती नाई करबे, जैसे कहबो वैसे रहबे, जैसे तोहर मेहरारू कहिहैं वैसे रहबे। तोहरो कपड़ा धोइब, तोहरे मेहरारू का कपड़ा धोइब, सबका कुल काम करब, खाना पानी कुल टाइम से तुहें बनाई के दियब, खवाइब, कुल काम करब। हाँ देवर बबुआ, कब्बो कौनो शिकायत का मौका नाई देबे। अरे, अरे जीजी, का कहत हो तोहरे लोग? टाइम से खाना बनाइब, कपड़ा धोइब, लत्ता धोइब, ई कुल करे का जरूरत नाई बाटे। हमरे तीनों जनी देवरान जेठान मिलके अच्छे से रहा जाई, केहू यहाँ दुर्व्यवहार नाई करे का बाटे। आप लोग टेंशन ना लियो कौनो चीज के, भले भैया के काम छूट गया बाटे, त अब हमरे सब संभारब ना। अपन परिवार हो, ऐसे थोड़ी ना अपने परिवार के छोड़ के केहू चला जाई, टेंशन ना लियो। कितनी अच्छी बाटी।